भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। हो झुक जइयो तनिक रघुबीर, सिया जी मेरी छोटी सी। ओम ऐं क्लीं शीघ्र विवाह सिद्धये फट। हो झुक जइयो तनिक रघुबीर, सिया जी अभी छोटी सी। ओम सृष्टिकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा। ओम श्री वरप्रदाय श्री नमः। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ओम ग्री ग्री ग्रोसः गुरुवे नमः। अरे तुम हो बड़े बलबीर, सिया मेरी छोटी सी। अरे तुम हो बड़े बलबीर, सिया मेरी छोटी सी। हो झुक जइयो तनिक रघुबीर, सिया मेरी छोटी सी। ओम ह्रीं मंगले गौरी विवाह बाधाय नाशाय स्वाहा। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजाः, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। ओम द्रुं दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा। तुम तो हो अयोध्या के राजा, तुम तो हो अयोध्या के राजा। अरे हम हैं बहुत गरीब, सिया मेरी छोटी सी। अरे हम तो हैं बहुत गरीब, सिया मेरी छोटी सी। हो झुक जइयो तनिक रघुबीर, सिया मेरी छोटी सी। अब कन्या वर को वरमाला पहनाए और वर कन्या को वरमाला पहनाकर सिंदूरदान करे। माला पहिरावा बिटिया। ए जीजी, जब बहिनी माला पहिराइ दे ना, तब फुलवा अइसे बहायो दुनो जने के ऊपरा। अच्छा, अच्छा, तबे हम कही काहे हमका ई फुलवा थरिया त पकड़ाए है। यही ताईं जीजी, जब जयमाल होत है ना, त दुल्हा दुलहिन के ऊपर फूल बरसाए जात है। अच्छा, अच्छा, का करी बहिनी, एतना दिन से केहू के शादी ब्याह हम गई नाहीं है जयमाल फयमाल मा, त का जानी। पहिराओ बेटी, पहिराओ मलवा। रुको, ये जयमाल नहीं होगा। ये लड़की मेरे बेटे के गले में जयमाला नहीं पहना सकती। अरे समधी जी, ये ऐसे काहे कहत हैं आप? कवन गलती होइ गई समधी जी? तुरंत दहेज का 1 लाख रुपया जमा करो, नहीं तो शादी कैंसिल। हे समधी जी, ऐसे जिन कहा, आखिर 1 लाख रुपया हम कहाँ से लाइ के देबै आपका? आपका तो पता बा ना कि हमरे घर के हालात का बाय। ओसे हमसे कौनो मतलब नाहीं ना, तोहरे घर के हालात चाहे जैसे भी हुए, हमका 1 लाख रुपया चाही तो चाही तुरंत, तब ई शादी होइ पाए, नाहीं तो शादी खतम। अरे बहिनी, तू काहे ना कुछ बोलती है? समझावा अपने मनसेधू का। ई बेचारी विधवा मेहरारू, न केहू आगे न पीछे, कहाँ से 1 लाख रुपया लाइ के दे? जब कौड़ी भर का औकात ही नाहीं रही, तो कौन जरूरी रहा इतना बड़े घरे बिटिया के बियाह करे का? हमार बेटा इतना सस्ता नाहीं ना कि कौनो भी ऐरू गैरू नत्थू खैरू लड़की से बियाह कैले। अरे, 1 लाख रुपया बहुत बड़ी कीमत ही नाहीं ना, तो सबके 1 लाख रुपया दिए का औकात नाहीं ना, तब बियाह करे सपना काहे देख लियो हमरे बेटवा से? दहेज का 1 लाख रुपया ना मिले, तब तक न लड़का के गले में जयमाल डारे दियब और न सिंदूर दान होए दियब। अगर चाहत हुआ कि इज्जत से बियाह होइ जाए, तो 1 लाख रुपया लाइके जमा। ऐसे जिन करा समधी जी, हम बराती भर के मनइन का अच्छे से खवाए पियाए दिहन, ये हमरी ताईं बहुत बाटे। एकरे अलावा हमरे पास एक्कौ चवन्नी नाई ना कि हम आप सबका दई सकी। 1 लाख रुपया तो बड़ी दूर के बात बिया। अरे, जब कौड़ी भर के औकात नाई रही, तो का करे बिटिया के बियाह ठाने लागियो इतना बड़े घरे, हैं? कौन जरूरी रहा? अगर पैसा ना दिहु 1 लाख रुपया, तो तोहरे बिटिया से बियाह ना करे हमार बेटवा। चल बेटवा। अरे मोर समधिन, हमरे बिटियावा का अपनाई लिया। खाली दनवै दहेजवै नाई ना हमरे लगा, बाकी हम अपने बिटियावा के सब गुण ढंग सिखाए हई, पढ़ाए हई, लिखाए हई, सब चीज का उनका ज्ञान बुद्धि देहे हई। कौनो प्रकार का शिकायत ना पाउबू समधिन जी। बिटियावा से हमरे बियाहवा कई दिया बेटवा का अपने। हटो, छोड़ो मेरा पैर। ये फालतू का नाटक दिखाने की जरूरत नहीं है। सीधी सी बात है, 1 लाख रुपया जमा कर दो और विवाह हो जाएगा, तभी जयमाला पड़ेगी, और नहीं तो फिर शादी कैंसिल। अरे समधी जी, तोहरे गोड़े गिरत हई, ऐसे जिन कहा समधी जी, हमरे बिटिया के रिश्ता जिन तोड़ा। अगर हमरे बिटिया के रिश्ता टूट जाए तो दोबारा हमरे बिटिया से के बियाह करे? आज हमरे दुआरे से बारात अगर लौट गए तो जल्दी हमरे बिटिया के बियाह ना होए समधी, सब हमरे बिटिया में दोष देखे लगिहैं। ओसे हमसे मतलब नाहीं ना, तोहरे बिटिया के बियाह हुआ और चाहे ना हुआ, हमका 1 लाख रुपया दिया, तब तोहरे बिटिया से बियाह करे हमारे बेटवा। अरे समधी जी, अरे समधी जी, ऐसे जिन कहा, अगर बरतिया लौट जाए तो हमार नाक कट जाए समधी जी। गांव देश के मनई सब का सोचिहैं, हमार नात रिश्तेदार सब थूकिहैं, सब तो इहे सोचिहैं समधी जी कि इनके बिटिया में कौनो कमी रही, तब बरतिया लौट गए। ई फालतू के नाटक जिन देखावा हमरे सबके सामने। ई फालतू गिड़गिड़ाए कौनो फायदा नाहीं ना। 1 लाख रुपया दिए खुए तब बतावा रुकी, और नाहीं तो हम जाई बारात लेके। चल बेटवा। हाँ बेटा, अब यहाँ 1 मिनट भी मत रुको, चलो यहाँ से। अरे सुरेश जी, आप काहे नाहीं कुछ बोलत हैं? शादी के पहले तो आप सब ऐसन कौनो डिमांड नाहीं करे रहिन कि शादी के बाद 1 लाख रुपया जमा करे के पड़े। आपका तो पता बा ना कि पापा हमार नाय है, हमार माई पहिलन कह दे रही कि हम दान दहेज कुछ न दे पाउब। अगर तोहरे सबका दाने दहेज लिए के रहा तो का करे रिश्तावा तय करे लागे हमसे? बोला सुरेश जी, बोला, कुछ तो बोला। समझ गए सुरेश जी, हम सब समझ गए। आपका चुप्पी हमका हमार जवाब दे दिहिस। जिन रोवा माई, जिन रोवा, हमका ई बियाह करेन का नाई ना, जौने से आपका अपमान हुए। अरे बिटिया, तू तो जनते है, तोरे पापा के सारी जिंदगी कमाई तोरे यही बियाह में लगाए दियन। जवन पैसा कौड़ी रहा कुल यही में खर्चा कई दे है। दोबारा हमरे हिम्मत ना न बिटिया, हम तोहार कहूँ बियाह कई दी, चार ठो बराती बुलाए के अपने दुआरे खातिरदारी कई दी। अगर बरतिया लौट जाए बिटिया, तो दोबारा हम तोहार बियाहवा कैसे करबै? तो का करबू माई, आज के जमाना में गरीब मनई केहू ना सुने वाला बा। चुप रहा माई, शांत रहा। जौन नसीब में होए तौन झेला जाए। केहू हमरी जाति माई तो केहू गोड़े जिन गिरा, केहू से हाथ ना जोड़ा। ये सब खाली झूठा दिखावा करत रहे कि हमका दहेज नाहीं चाही। आज दुआरे बारात लाई के हमरे महतारी का अपमान करत है। हम सब ना जानत रहन कि तू सब इतना निर्भिच्छ हया। यक्का तोहरे सबके कुछ है ही नाहीं ना, यक्का लाख रुपया ना दिया बा। ए लड़की, इतना सस्ते में इतना बड़ मनई घरे रिश्ता कभो ना होई पाए तहार, हैं? मने देखत हऊ, केहू के शादी अगल बगल भई बा देखे हऊ, गाड़ी दिए के परत बा, सीकर दियत हईन, अंगूठी दियत हईन, बाकी घर का फर्नीचर, सोफा, बेड, अलमारी, एसी, कूलर, ई सब तो देन के परत बा। ऊपर से मनई 2 लाख, 3 लाख, 5-6 लाख तक तिलक दियत बा कैश। तो तोहरे सबका 1 लाख भारी बा, कम से कम कुछ ना तो 1 लाख तो दिया। बियाह पहले नहीं है बतिया बताई दे होता है आप सब, तब नहीं ठीक रहा। अगर आप सब कहे होतिन कि 1 लाख रुपया दहेज लिए तब बियाह करब, तो हम कतई न करी थी बियाह, हम तुरंत मना कई दी। अब दुआरे बारात लाई के हमरे माई बेइज्जती करत हैं आप सब, चला जाइए यहाँ से। हम अब खुदा न करब तोहरे बेटवा से शादी। Out, get out. तोहार बेटवा तो खुद नाहीं हमरे लायक बा, तो दहेज का लेबा? अबले तू रिजेक्ट करत रहे हमका, अब हम रिजेक्ट करत हई तोहरे बेटवा का। दूर हो जा हमरी नजर से। अरे जब ये बियाहे पहिले ना अपने पत्नी के साथ दे पावत है, तो बियाहे के बाद अपने पत्नी के साथ का देइहैं? अपन भला चाहा, तब जितना जल्दी हो सके उतना जल्दी बारात लेके खसक लिया हियां से। एकरे पहिले कि हम कुछ और करी। Out, out, get out. 2 minute के अंदर हमार दुआर खाली हो जाए चाही, और नहीं तो अगर हमार माथा घूमेगा तो अब फोन घुमाओ और बुलाओ पुलिस। ऐसन कुटाई कुटवाओ तोहरे सब जने के ना कि सारा दहेज के भूत अब्बे उतर जाए। मतलब गरीब जान के मामूली समझ ले है का? गरीब भले है, लेकिन हमार माई हमका शिक्षा दे बा, हमका देश दुनिया के नॉलेज बा। अरे तू का रिजेक्ट करबा हमका? हम खुद रिजेक्ट करत हई तोरे बेटवा का। जा निकल लिया हियां से। Get out, out. अरे बेटउआ भाग, भाग। अरे मोरी माई हो, घर में भुजावे के ना, अब ओकर इतनी बड़ी। आओ चल। जाते ना मुँहछड़ऊ, दहिजरे पुतऊ, जा अपने माई दादा के पल्लू पकड़ के लटका। अब का लखात हया? जब भाग दहिजरे पूते, नहीं अब्बा हमरे सब दुइ चार डंडा लगाई देबे। हे, खबरदार, जबान संभाल के बोलियो। अबहीं तूका हमरे औकात का अंदाजा नाहीं। अथू, अथू, थू है तोहरी औकात पे। बड़ी औकात वाली भई हो। इतने तोहर औकात हुअत, इतने तोहर हैसियत हुअत, तो एक गरीब मनई के दिल ना तोड़तेउ, एक गरीब बिटिया घर बसे से ना उजाड़तेउ। तुमसे तो लाख गुना अच्छा गरीबे भले हैं। कल्ले में आपन बेटवा लइके खसक लिहो, नाहीं तोहरे बेटवा के साथे साथे अब्बा तोहरा पूजा होई जाए, इहउ जान लिहो। इता जबले हम तीन गिनती गिनी, तबले 9 2 11। के हुआ तू इतना टुपुर टुपुर बोलती है? एक। और केउ नाहीं बोलत बाटे? इनका गर्मी देखा दादा। दुई। चल बेटा भाग चल, इन्हन का कौनो भरोसा नाहीं ना, ना गउँवा भर का मनइवा जुट के कूटी दिए यहीं। दोबारा बियाहो करे लायक ना रह जाबा। भागा पंडित जी, गाड़ी में बैठा, खड़ा का होया? पकड़ी लाउ सारन का मारा जाए, पकड़ी लाउ सारन का मारा जाए, अरे मारा जाए, गरियावा जाए। अरे इनके बहिनी के, दीदी का, मौसी का, काकी का, चाची का, माई के, वही मा भूसी भरा जाए, पकड़ी लाउ सारन का मारा जाए। अरे जजमान, भाग चला, जल्दी भाग चला, नाहीं तोहरे साथे साथे तोहर रिश्तेदारवा धई के कूटी उठिहैं। तैं का खड़ा है उछिन्नी गाड़े, जा भाग। अब हमरे बिटिया से बियाह के करे? गाँव देश में हमार कितनी बदनामी होए। अब हमरे बिटिया से बियाह के करे? न रो माई, न रोवा। गरीब मनइन के केहू सहारा नाहीं दियत। रो ना माई, न रोवा माई, न रोवा। इतना लालची, इतना गिरा हुआ इंसान के घरे बियाह हुआ से अच्छा बा कि भले हमार बियाह नाहीं भवा। चुप होइ जा माई, जिन रोवा। न रोवा जीजी, का करबू? दहिजरा पूता लालची रहे, ऐसन लालची मनइन के घरे बिटिया के बियाह कराइन लायक नाहीं रहत। हाँ मोटका दुलहिन, जवन भवा अच्छे भवा। अब अपने आप का समझावा बिझावा, अब बिटिया के मुँह देखा। अपन तोहरन दोनों जनी एक दूसरे के सहारा है। चला अम्मा, चली घरे। रोवा ना माई, चला घरे में चला। इतना ना रोवा माई, अब तो जौन हो रहा तौन होई गवा। रोई ना तो और का करी बिटिया, जवन कुछ जमा पूंजी रही तोहार बाबू धई के गा रहे, सब यही बियाह में खर्चा कई दिहन। अब हम तुहें काव खवाउब, कैसे तुहें जियाउब पालब बिटिया? चिंता ना कर माई, भगवान हाथ गोड़ देहे हैं, दोनों जनी अबहीं करे खाए लायक हई। कहूँ मेहनत मजूरी करा जाए गाँव देश में, तब पेटवा भरे भर का कमाई लिया जाए। 10 दिन के बाद। लिया माई, खाई लिया रोटिया। कहो बिटिया, इहे एक्कै रोटी बा, वो हमका दे दिहु, तू का खाबू? हम खाई ले हई माई, तू खाई लिया। ए बिटिया, हम जानत हई जब घर में रसनवा नाई ना, त कहाँ से तू खाई ले होबू? इहे एक्कै रोटिया बनाए रहू बिटिया, कलिया रतिया के धरे रहू, वही हमका दे दिया थयू। लेकिन बिटिया, अब हम इतनी नाय होई गए हई कि तुहे भूखे पेट सवाई के अपना खाई लेबै। तू खाई लिया बिटिया, हम पानी वानी पी के सोई जाब। नाही माई, हमरा भूख नाय ना, तै खाई ले। अच्छा ठीक बाटे, आधी रोटी तू खाई लिया बिटिया, आधी रोटी हम खाई ली। चल ठीक बा माई, खाई लेते पहिले, तब हम खाई। हे भगवान, ई कवन दिन देखावत है? आज हम इतना मजबूर हो गए हैं कि अपने बिटिया के पेट भर के खाना नाय खवा पावत है। एक मारा घर दुआर देखे रहन कि कौनो खान जौन कुछ पैसा कौड़ी बा लगाए के बिटिया के बियाह कई दी, बिटिया हमार जाए अच्छे से रहे सुखी सुखी, हमार तो बीत जाए ऐसे कैसे कैसे। लेकिन हमारे बिटिया के बियाह हुए के पहले टूट गया। का सोचत है माई, खा रोटिया। ओहो बिटिया, अब तो गउँवा मजूरिया नाय मिलत बाटे केहू खिया। अउ न घर मा एक्को राशन रहि गा बा। अब कैसे गुजर बसर होए अपने दोनों जनी के? हाँ माई, ऐसे थी केहू खेत में कौनो काम ही नाई ना, सब वह सब्जी वब्जी बोए हैं, अउ न गेहूँ काटे लायक बा, न धान काटे लायक बा। अब धान वान बैठवारी उहे चले, तब भले काम मिले। उहे तो हमहू सोचत हई बिटिया कि जब मजूरिये ना मिलत बा, तो केकरे घरे मजूरी कइके दुई पैसा कमावा जाए। अच्छा हे माई, एक ठो बात कही? कहा बिटिया। कहत हई माई, अपने तो कुछ खेतवा रहा है, चला उहे खेतवा अपने सब बोवा जाए कि जान वही में खाए भर का निकल जावा करे। जनतीन हऊ बिटिया, जबले तोहर बाबूजी रहे, वनही अपन खेत वेत बोवत रहे। अब हमरे उतना हिम्मत नाय न बिटिया कि हम खेत जोती बोई। माई तैं चिंता ना कर, हम हई ना, हम सब कइ लेबै। लेकिन बिटिया, खेतिया ऐसे ना होइ जात, खेतिया में पैसा लागत है, ओका जोतावे के परे, बोआवे के परे, तो खाद पानी डारे के परे। कहाँ से आए खाद पानी के पैसा, जोताई बोआई के पैसा? हे माई, नानी हमका जौन बलिया देहे रही सोनवा के, वही हमार बलिया बेच दिया माई, और वही पैसा से चला खेती करा जाए, कम से कम पेट भर के खाना तो मिले। अरे बिटिया, एक तो वैसे हम तोरी ताई कभो कुछ खरीद ना पाइत, उ तोहरे नानी के निशानी हुए, ओका तू धरे रहा बिटिया, अपन तोहरे कामे आए। नाही माई, उहे बाली बेच के जा पैसा लइके आवा और हम खेती शुरू करबै। मेहनत कइके वही में अपन अन्न उपजावा जाए, और जब कुछ पैसा मिले लागे माई, तो फिर वही लागे हम बाली फिर से खरीद लेब। अच्छा ठीक बा बिटिया, जब कहत हई तो जात हई बेच के ले आउब पैसा। एक महीने बाद। ए माई, खेतवा जोताई के बियवा बोई दिया गा। देख माई, बियवा जामत बाय। हाँ हमार रनिया, ई सब तोहरे सूझबूझ का नतीजा हुए। अगर बिटिया जोन्हरी खेती बढ़िया जम के होई गए, तब अच्छा पैसा कमाई लिया जाए हमा। चिंता ना करा माई, हम दिन रात मेहनत कइके और खूब बढ़िया फसल उपजाउब। अच्छा हे बिटिया, सबेरहिन से आके ही भिरान हउ, निरावत गोड़ती हउ, अब चला कुछ खाए पी लिया। गए रहन पड़ोसिन खिया, गेहूं वहूं पछोरन है, चाउर वाउर बनायन है, और गोबर ओबर पाथे रहन, तो सतुआ देहे रहन थोरी के। चला उहे सतुआ बढ़िया सानी लिया जाए और आमे चटनी पीस लिया। चला उहे खाई ली दोनों जनी। ठीक बा माई, चला। जो मुसीबत से घबराए, वो भारत की नारी नहीं। जो मुसीबत से घबराए, वो भारत की नारी नहीं। जो मुसीबत में संभल न जाए, वो भारत की नारी नहीं। जो मुसीबत में संभल न जाए, वो भारत की नारी नहीं। 10 दिन बाद। हे माई, हे माई, आव देख, आपन भुट्टा वाली फसलिया केतनी बढ़िया जामी बा। हाँ बिटिया, तोहरे मेहनत का परिणाम हुए। आज अपने खेते क हरियाली देख के बहिनी, हमार एकदम मन गदगद होई गवा। अरे वाह बिट्टी, एतना मेहनत कइके, आखिर कइके खेतिया आपन चमकाए लिही। हाँ काकी, देखती रहू, हमार 3 बीघा खेती ऐसे बंजर परी रही, आखिर कौनो कामे आवत रही? अब एका जोताए बोआए के बिया डार दिहन, कितनी बढ़िया फसल होई गए। चिंता ना करा बिटिया, ऐसे मेहनत से काम करा, देखी एक दिन तोहार दिन बदल ही जाए। हाँ काकी, तोहरे सबके दुआ आशीर्वाद रहे तो जरूर हम मेहनत कइके आगे बढ़ी जाए। तो काकी, कहाँ बहिरियानी हयू? घासी वासी जाती रहू का? नाही बहिनी, घासी वासी नाई जात है, तोहरे माइन के लगा आई रहन है। गई रहन घरा तो घरा केहू रहबे नाई किहिस, तो पता लाग खेते गए हईन, तो वही के मारे खेतवा में आयन। अच्छा, कौनो काम बा का दखिनहा बहिनी हमसे? हाँ जीजी, हमरे नैहरवा हमरे भतीजे के बियाह परा बाटे, तो वही जवैया है। इहे कहत रहन ना जीजी कि गोरुआ बछरुआ हमार कुल घर ही रहिहैं, तो वही भैंसिया के चारा पानी कराए दिया किहू, और गोबर ओबर बहाए दिया किहू। अब तो अपन एक आध 2 किलो चाउर वाउर दे दिया बाय। अच्छा ठीक बा बहिनी, तू जा निधर के अपने नैहरे, और हम तोहरे गोरुन के देखभाल कइ देबै। हाँ जीजी, जैसे नैहरवा से लौटब, लड्डू वड्डू लाए रहब, खाजा वाजा, तो तोहरे सबका दे दियब आपन, और कुछ राशनो पानी दे दियब बनावे खाए के। हाँ हाँ बहिनी, हम कइ देबै, जा जा तू निधरक होई के जा। चलत हई बहिनी, आ ऐसे मेहनत से काम करा, एक दिन जरूर तुहे सफलता मिले। ठीक बा काकी। हे माई, ई जौन पेट भरे के ताई दूसरे के घरे घरे तू काम करे जात हू, हमका अच्छा नाय लागत। अब माई, अपन फसल तैयार होइ जाए, पैसा होइ जाए, तब तुमका दूसरे घरे काम करे ना जाए दियब हम। का करबू बिटिया, बिना केहू कुछ कराए आजकल एक लोटा पनियो नाय केहू देत है फ्री में। अच्छा बिटिया, ई कुल छोड़ा, आ चला अब घरे, चला खाना पीना खा, दिन भर तू यही खेतिया में भिरान रहा थी। हाँ माई, मेहनत करब तबे ना फल मिले। होंगे कामयाब, होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन। मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। एक महीने बाद। ए माई, आज एक महीना होइ गवा भुट्टवा बोए। चल देखिया फसलिया आपन कैसे भई बा। हाँ बिटिया, हमहू कलिहे से सोचत हई कि बिहान खेते जाबे। चला देखिया बिटिया, भुट्टवा केतना बड़ा बड़ा भवा। सूझत नाही कवनो डगरिया हो, संवरिया कमाल कौनो कई दा। सूझत नाही कवनो डगरिया हो, संवरिया कमाल कौनो कई दा। तोहरे भरोसे बा जिनगिया हो, अकाउंटवा मा। अरे हाँ, तो हमार बिटिया, हम तो सोचे नाहीं रहन कि तोहरे मेहनत का फल इतना बढ़िया मिल जाए। अरे बिटिया, आज तोहार मेहनत रंग लाई दिहिस। हमार मेहनत? अरे माई, हम अकेले ना मेहनत करे है, तहूँ एमा मेहनत करे है। हाँ बिटिया, 3 बीघा खेत आपन ऐसे परती परा रहा, लेकिन तोहरे सूझबूझ से, अपने दोनों जनी के मेहनत से आज हमरे खेते में इतनी हरियाली आइ गए बा, आ इतना अन्न उपज गवा बा। अब चिंता ना कर माई, ऐसे भुट्टा बहुत महंग बाटे। अब अगर यह भुट्टा मंडी में पहुँचाए दिया जाए अपने सब, तो अच्छा पैसा कमाई लिया जाए। तो पैसा आइ जाए माई, तो कम से कम पेट भर के खाना तो मिल जाए दोनों जनी का। हाँ बिटिया, ठीक है कहत है, लेकिन बिटिया एक चिंता और बा, इतना ढेर के फसल भई बा, ना तो अपने पास गाड़ी बा, और ना तो कौनो साधन बा बिटिया, कैसे इतनी फसलिया मंडिया पहुँचावा जाए? वकई चिंता ना करा दुलहिन। अरे बाबा, गोड़ धरी बाबा। खुश रहा बिटिया, जिया जागा अमर रहा। का बताई बाबा, माई बिटिया दोनों जनी दिन रात एक कई के मेहनत किहन, त जाए के इतना बढ़िया भुट्टा तैयार कर पाए है। लेकिन अब यह समस्या बा कि भुट्टवा मंडी में पहुँचाउब कैसे? अब बिना मंडी में गए बिकबो न करे। अरे दुलहिन, तू चिंता काहे करत हयू? इतनी अच्छी फसल उपजाए हयू, इतना अच्छा फसल तो अपने पूरे एरिया में केहू के नाई न भुट्टा का। बतावा, पूरा खेत तोहार हम खरीद लियत है इकट्ठे, कितना भाव लगौबू? अरे बिट्टी, पूरा खेतवा कैसे समझ में आई कि कितने क होए? तो बाबा, न हमहिन का पता बा, न हमरे माइन का पता बा कि भुट्टा का रेट काव बा, आ इतना भुट्टवा कितने क होए। देखा बाबा, हमार माई सीधी साधी बा, और हम सब गरीबी झेलत है जिंदगी भर, तो बाबा अपने हिसाब से कुछ जौन भाव ताव होए लगाई के दे दिया, इकट्ठे खरीद लेबा भुट्टवा, तो हमारा सबका आराम हो जाए। अच्छा ठीक बा बिटिया, तोहार फसल बहुत बढ़िया भई बाटे, कुछ ना तो बिटिया हमन अच्छा खासा मुनाफा होए। तो बिटिया हमें गाड़ी के भाड़े वाड़े दिए के परे और मजदूर लगा के कटावे के परे, एका ढोआवे के परे, तो कुछ पैसा हमें खर्च हो जाए। मुला बिटिया 50,000 सेफ सेफ तुमका हम दे दियत है। 50,000? अरे माई, 50,000 इकट्ठे मिल जाए? अरे बिटिया, 50,000 तो बहुत बड़ी रकम बा। जानत है मलकिन, ई तोहार फसलिया लाखन रुपया के बाटे, लेकिन अब खर्चवा हमका करे के पड़ी, एका कटावे और बेचावे में, वही के मारे तुहें 50,000 दियत है इकट्ठे। 50,000 तू नगद लिया, बाकी हम तोहार फसल कटाई के, ढोवाई के, सब फिट कई के पूरा खेत खाली कई के दियबे। ठीक बा बाबा, ठीक बा, हमका मंजूर बा। अच्छा ठीक बा बिटिया, चला फिर तुमका हम पैसा दे दी, तब वही लागे बिहान से भुट्टा कटावे के शुरू करब। अरे बहनी, हम तो सोचे नाहीं रहन कि हमरे बिटिया के सूझबूझ से इतना रुपया हम कमाई लियब 2-3 महीना में। वह कहा बा बहनी कि मुसीबत में हिम्मत नाहीं हारे के चाही। रास्ता बंद करत है भगवान, तो एक ना एक रास्ता जरूर खोल दियत है। बस इंसान का सूझबूझ से वहाँ पे काम करे के चाही। आज कितना दिन के बाद माई पेट भर के खाना खाए के नसीब हुअत बा, नहीं तो कभो एक साथे दाल भात सब्जी रोटी नाहीं खाए के मिला रहा। हाँ बिटिया, ई सब तोहरे मेहनत के परिणाम होए। चला माई, अब टेंशन ना लिया, अब भुट्टा कट जाए ओकरे बाद तुरंते हम उर्दी बोवाई देबे, उर्दी बोवाई देबे और ओका कटाई के पिटाई लिया जाए, तब के धान बेरन डाई देबे, धान बैठाई दिया जाए। खाए भर का अनाज माई खेतों में अपने उपजाई लिया जाए। उर्द होई जाए, सकवही तक दाल वाल बनावे के ताई, फरा वरा खाए के ताई, अपन तू सहिना वहिना बहुत खात हू, अपन बनाई खाई सहिना वहिना। अरे हमार रनिया, जेकरे इतनी लायकदार बिटिया रहे, उ भला कौनो चीज के ताई तरसे? खाई लिया बिटिया, भूखानी होबू, दिन भर टहली में भिरा रहत हू। हाँ माई, खात हूँ, हमहू खात है। केहू बा? केहू बा घर मा? अरे, यही जुनिया के आएगा बिटिया? पता नाहीं माई, इतनी रात के के आएगा? तू बैठा बिटिया, खाना देखियो हमार, हम देख के आवत है। माता जी प्रणाम। खुश रहा बेटवा, हम चिन्हत ना है भैया, कहाँ से आवत है? माता जी, हम बहुत दूर से आवत हई और हमार गाड़ी खराब होइ गए। यही रास्ता में चहटा रहा, वही चहटा में हमार गाड़िया फंस गए और बिगड़ गए। अब कहूँ केहू घर देखाता ही नाहीं ना, हमें रतिया गुजारे भर का अपने घर में शरण दे दिए तू, ओकरे बाद सवेरवा हम चला जाइत। ए बहिनी, एक ठो लड़िका हुए बेचारा, ओकर गाड़ी बिगड़ गई बा, और कहत बा कि हमका रतिया भर की ताई जगह दे दिया, अपने घर में शरण दे दिया, सवेरवा हम चला जाबे। का करी बहिनी? हे माई, मुसीबत में केहू के मदद करे इंसान का फर्ज हुअत है। तब बुलाई लाओ माई, आवे रतिया तो रहिहैं, ओकर बाद सवेरवा चला जाबे करिहैं। हाँ बिटिया, सही कहत है, मुसीबत में सबका मदद करे के चाही। आवा भैया, चला आवा, आवा। माता जी, आपके बहुत बहुत धन्यवाद, आप मुसीबत में हमार मदद की। कोनो बात नाहीं ना बेटवा, ये तो हमार फर्ज रहा। तो माता जी, रतिया बितावे भर का हमें कहूँ जगह बताए दिया, और सवेरे हम उठ के चला जाबे। ए भैया, तू पता नाहीं कहाँ से आवत है इतना दूर से, और रात होई गए बाटे, कुछ खाए पिए त ना हुआ बा। पहले चला कुछ खाए पी लिया, तब वही लागे बिस्तर लगाए दिया था, सोए जा। नाही माता जी, हमरे भूख ही नाहीं ना, अब सब खाई लिए। से कैसे भूख नाहीं ना बेटवा? पता नाहीं कब से तू निकरा है अपने घर से, और का अपने घरे का होता तो तोहर माई ने तुमका खाना खवाउतिन? अपन माई समझ के भैया खाई लिया हमरे खिया। अब घरे आवा मेहमान, केहू भूखा पेट सोई जाए, त ई हमका अच्छा ना लागे भैया। अच्छा ठीक बा माता जी, जब आप इतना रिक्वेस्ट करत हईन, त ला मैं खाई ली थोड़ा सा। अरे वाह, खाना तो बहुत स्वादिष्ट बना बा। हमार बिटियावा बनाए बा भैया, बहुत बढ़िया खाना पीना बनावत हिन। इनके हाथे में भैया जादू बा, इहे जान लिया। लड़की के संस्कार हमका बहुत सही देखात बा, देखे तो सुंदर हइये बा, बाकी संस्कार एकदम कूट कूट के भरा बा। ए माई, लिया तुहू खाई लिया। अरे बिटिया, हमका दे दिया थे खानवा, तू ना खाबू? हम खाए है माई, जब बनावत रहन तब खाए रहन थोड़ी के, हमर भूख भूख नाहीं ना, लिया तू खाई लिया। हमें पता बा कि दुइये जनी हईन तो दुइये जनी भर का खाना बनाई रही होइहैं। अब तिसरका हम आई गएन तो ई लड़की आपन हिस्सा खाना हमका दे दीस, अपने महतारी के दे दीस। एकर मतलब बहुत भली और बहुत नेक लड़की बा। ये ऐसन लड़की के तलाश हमें बहुत दिन से रही। हमार मम्मी पापा शहर में शादी करावे चाहत रहे, यही मारे हम शहर के लड़की से बियाह नाय करत रहन। काहे से हमका गाँव के संस्कारी लड़की पसंद है। खाई लिया भैया, का सोचत है? नीक नाई ना का खानवा? अरे नाई माता जी, खाना तो बहुत स्वादिष्ट बा, स्वादिष्ट का बहुत लाजवाब बा। और खास बात कि यह खाना में बहुत अपनापन बा। हम गैर होई माता जी, लेकिन आपके घर में हमका इतना अपनापन लागत बा कि हम आपसे का बताई। ए भैया, बिहान जाए लाग्या ना, तब भुट्टा लेहे जाया। हमरे खेतवा में बढ़िया बढ़िया ताजा ताजा भुट्टा भरा रहा, तूर के लाके धरे हई। हाँ, हाँ, जरूर माता जी। वैसे माता जी, आप बुरा ना माने तो एक ठो बात कही। हाँ भैया, कहा। कहत हई माता जी, जब से हम आए हई आपके घर में, देखत हई कि आप सब बहुत उदास हईन। जैसे आप सबके दिल बहुत अच्छा बा, लेकिन वो खुशी नाई ना चेहरे पे, जौन खुशी होए के चाही। आखिर कारण का बा? का बताई बेटवा, एक ठो सड़क दुर्घटना में हमरे बिट्टी के पापा चला गए। ओकरे बाद हम सब बहुत तंगी में जिए लागेन। फिर बिटिया कौनो खान पढ़ाएन लिखाएन, सारा पैसा हमार खर्चा होइगा, कुछ पैसा बचा रहा, पढ़ाई करे भर का हिम्मत नाई रही, तो कहन कहूँ शादी कई दी। बिटिया के बियाह तय किहन, बारात दुआरे आई, और जब विदाई टाइम आवा बेटवा, तो 1 लाख रुपया मांगे लागे। हम पैसा नाई दे पाएन, वही के मारे हमरे बिटिया के रिश्ता तोड़ के चला गए। अब तू ही समझ सकत है बेटवा कि जेकरे दुआरे से बिटिया के बारात लौट जाए, वह महतारी के दिल पे का बीते। अच्छा, तो ई बात बा। हाँ बेटवा, तब से बेटवा हमरे दोनों महतारी बिटिया के चेहरा पे कहियो खुशी ना आए बा। अच्छा माता जी, एक बात और कही आपसे। कहा बेटवा। माता जी, आपके बिटिया हमका बहुत पसंद है, अगर आप चाहें तो हम इनसे बियाह करबे। ई का कहत है बेटवा? काहे माता जी, ऐसे काहे अचंभित होत हईन? का हम आप सबका नाय पसंद हई? देखा माता जी, हम बहुत बड़े घर के लड़िका हई, हमरे बम्बई में बहुत बड़ा बड़ा फ्लैट बा, और गाँव में बहुत बड़ा घर बा, चार पांच फैक्ट्री चलत हमरे घरे, और अपने महतारी बाप का एकलौता लड़िका हई। आज तक माता जी हमरे मन के लड़की हमका नाय मिलत रही, वही के मारा हम अबहीं तक बियाह नाय किहन। अब आपके बिटिया हमका बहुत पसंद हईन, यही के मारा हम कहत हई आपसे कि इनसे हम बियाह करबे। लेकिन अगर हम आप सबका नाय पसंद हई तो फिर कौनो बात नाय ना। अरे नाही नाही भैया, ऐसन बात नाय ना। तू तो भैया लाखों में एक हया, बल्कि हीरा हया भैया, हीरा। लेकिन बेटवा, ई सोचत हई कि तू इतना बड़ मनई घर के लड़िका हुआ, तोहार मम्मी पापा करिहे बियाह हमरे बेटी से तोहार? कोई चिंता ना करा माता जी, हमार मम्मी कहे हैं कि तुहें लड़की चाहे जवन पसंद आई जाए, तू अपने मर्जी से बियाह कर सकत है, हमें धन दौलत ना चाही। बाकी अगर आपके लड़की का हम ना पसंद होई तो फिर कौनो बात नहीं, लेकिन आपके बिटिया हमका बहुत पसंद है। अगर ये हाँ कही दिए तो हम बिहाने अपने मम्मी पापा के बलुआई के इनसे बियाह कई के इनका लिया ले जाब। का कहत है बिट्टी? हमका तो लड़िका बहुत सही लागत बा, तहिका पसंद है कि नाय? हे माई, अब हम काव कही, तुमका पसंद है तो जाना हमहू पसंद है। अगली सुबह। अरे वाह हमार लाला, इतनी सुंदर दुलहिन तो हम तोहरी ताई सारी जिंदगी न ढूंढी पाइत। तू बहू ना है, हमरी ताई हीरा ढूंढे है, हीरा। अरे समधिन जी, बहुत बहुत धन्यवाद आपके कि आपन इतनी होनहार बिटिया हमें बहू के रूप में दे दिहु। अब तू अपने बिटिया के सुख बहुत दिन ले भोगियो, अब हमार पतोह विदा करा, ले जाई हमहू कुछ सुख भोग ली। ले जा समधिन, अब तो तोहार धन होबई करे। चिंता ना करा समधिन, हम आपके बिटिया के रानी बनाए के रखब, रानी। हम बहू ना, जान लिया बिटिया लइके जात हई। माता जी, हम भले आपके बिटिया से बियाह कइ लिहन, लेकिन अबहीं पूरा का पूरा अधिकार आपके अपने बिटिया के ऊपर बा। आपका कभौ भी आधी रात के चाहे कौनो दिक्कत मुसीबत होए, तुरंत हमरे लगे कॉल किहू, हम दोनों जने तुरंत आउब आपके सेवा पाती करे। हम तो कहत हई समधिन जी, आप अकेले हियाँ रह के करिहैं का? चले वहीं हमरे सबके साथे रहें। हमार इतना बड़ा घर दुआर बाटे, नौकर चाकर लाग हैं, हुआँ कौनो प्रकार के आपका दिक्कत न होए। अरे नाही समधिन जी, हमरे सबके गाँव देश में समधियाने का एक लोटा पानी पियब गुनाह होत है। अबहीं तो बहिनी हमार हाथ गोड़ चलत फिरत बा, और खेती बाड़ी बाटे, खेती बाड़ी अब तो हमार बिटिया चमकाए देहे बा, अधिया दे दिया बहिनी तो हम बैठे बैठे खाबे। और जब हमार मन कहे बिटिया से मिले का, तब चली आवा करब। हाँ मम्मी जी, आप फोन करिहैं, हम इनका लइके खुदे चला आउबे। और जब आपका आवे के मन कहे, तो बताई दिया करिहैं, हम गाड़ी लइके आउब और लिया ले चलबे। अरे बेटवा, यह जान लिया दामाद के रूप में आपका हम हीरा पाए है, हीरा। हम ना सोचे रहन कि हमरे बिटिया का इतना अच्छा जीवन साथी मिल जाए। यही बात बा जीजी, एक ठो ऊ रहा दहिजरा के पूत, जवन 1 लाख रुपए के ताई रिश्ता ही तूर के चला गवा। लेकिन भले भवा जीजी, उ छिन्नी गाड़े खिया ना बियाह भवा, नहीं तो ओकरे खिया सुखी ना रहतीन। हाँ बहिनी, सही कहत हयू। अच्छा समधिन, अब विदा करा, अपने पतोहिया के हम लइके जाई, आखिर जाई खूब धूमधाम से पार्टी वार्टी तो करे के बा। हाँ, हाँ समधी जी, कहाँ हम रोकत हई, ले जा। अरे हे बड़की जीजी, एक बात ना सुनियो? कवन बात चटकीला बहिनी? जानत है जीजी, जवन रिश्तवा तूर के गवा रहे तोहरे बिटियावा से, जवन पतोह पाई गए हैं भतार काटा कि नकुनन चना चबुआई लियत बिया। हाँ, बहुत अच्छा चटकीला जीजी, बहुत अच्छा। वही गाँव में हमार नैहरवा बा बहिनी, वहीं से तब आवत हई। जवन मेहरारू पाई गवा ना कि ना बहिनी खाना बनावे, न केहू चाय बनाई के दिए, बेडे वल्ली रहे, वही बेडे पका चाय चाही। अब ना बनाई दिए तीन बूढ़ा तो जवन झगड़ा करत है कि पूरे गाँव में सुनात है। कंटाइन पतोह पाई गए हैं। बहुत अच्छा बहिनी, उनका वैसे चाहत रहा। जानू जीजी एक दिन हमसे कहत रहिन ही कि हम बहुत पछतात हई बहिनी, इतनी अच्छी संस्कारी लड़की से बियाह होत रहा हमरे बेटवा के, लेकिन 1 लाख रुपया के लालच में बियाह तूर दिहन, वही का अंजाम हम भोगत हई। भोगिहैं चटकीला जीजी, भोगिहैं बहिन आए, और देखबू भोगिहैं। उनके बेटउआ, अरे बहिनी, उनके बेटउआ के तो जवन हाल भय बा ना, वही बेटउआ से मेहररुआ बर्तन मंजावे, झाड़ू लगवावे, आपन कपड़ा तक छटुआवत है। दहेज मांगत रहिन बहिनी 1 लाख रुपया, अब मजा लाई लिए।